लेकिन हम बियाह ना करी। का कहा? मजाक करत ही। देखा, तू ऐसन मजाक जिन करा करा, हमरे करेजा में लागत है। ठीक बा, करी। का हो अम्मा, हियाँ जौन है दुबई के मेला देखत या चरी में बैठ के, हाँ? अरे उठा ले जाऊंगा तुझे अरहरिया में, देखती रह जाएंगी अम्मा तुम्हारी। होय, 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 होय। होय, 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 होय। ए, होय, होय, होय। ई बतावा, हाँ। तोहार मेहरी अगर कौनो चीज मांगत है, तो? तो ओका लियाए के नाई देते, कहबा, "पैसा नाई न रानी, कमाई धमाई नाई होती है।" और तोहार सड़ुआइन तोसी इतना, इतना सामान मांगेस, ओका गजब लियाए के दे दिहा तू। तू अच्छा बतावा, सड़ुआइन का 20 दाईं बियाह होए? बियाह सिर्फ एक बार होत है। हमार सड़ुआइन हमसे जब बतियाए, कहे, "जीजा, हमरे बियाहे में ई सामान दे दिया, ऊ सामान दे दिया।" तो वही चीज हम ख्याल के रहे, हम कहे, "जो हमरे सड़ुआइन के बियाह परे, ओका हम अच्छा अच्छा सामान, ऊ जवन मंगाए बा और जवन नाहीं मंगाए बा, सब दे देब।" नदी ग्याड़ू छोटा सामान लेके बड़ा तक हमरे बहिनी के देहे बाट्या। हाँ। और मेहरी मांगत है त नाहीं देत्या, और सड़ुआइन मांगेस त तुरंत ही दे दिहा ओका लइ जाए के। अरे तू क्यों सड़ुआइन होबू, तू अपने जीजे से मांग ले। अरे त हमार जीजा ना तोहरी तरह इतना उठल्लू चूल्हा नाहीं है, इनके सड़ुआइन के लिए इतना कुछ करी। वो सब आपन जो नाहीं टोपी ले आई, वही बहुत बड़ी बात है। देखा, बताई बात, सफत हो काम कुछ जानित नाहीं। देखा, जौन सड़ुआइन ओकर बियाह एक्के बार होए, बार बार न होए। एनाते उ जौन मांगेस, ओकर तवन दे दे। और तू हमार मेहरारू, तू जिंदगी भर हमरे लगे रहबू, तो का कुछ न कुछ हमेशा देत रहब। काऊ देता खिराहू के नहीं, काऊ देता बतावा? एक महीना से हाथ छूछ बा, गोड़ छूछ बा, ना पायल आए, ना बिछिया बाटे। बतावा, हम कैसे के मेहरारू होई सहत है? दूसर मेहरारू होती ना, तोरे पिछवाड़ा पे चल लात मार के निकर जाती। तोरे गोड़े में कुछ नाहीं ना, और तोरे हाथे में कुछ नाहीं ना, हाथ गोड़ छूछ बा ना। हाँ। एक काम करा, रस्सी के जौन है पायल बनाई ले और रस्सी के कंगन बनाई ले, वही पहिने। ओका तू अपने माई बहिन के पहिना दे ना, ऐसे तोहर माई अतकुआ रहती ना, हमेशा पायल ले आइबे रे, तो अपने माई के पहिना दे, मेहरी के छोड़ दे ना। एक काम करा, जौन बोतल आवत ना, अचारे वाला बोतल, बोतल काट के जौन है, हाथे में ओका पेंट के कंगन बनाए के पहिने। बस करा, जब तोहर औकात ना दे, तो काऊ करे, तुमका दिमाग देता दुनिया भर के फालतू। हम जौन है सड़ुआइन के ना, जौन सामान कुल दे रहे हैं ना, काम ले पैसा का औकात रहा, सब कर्जा लग दे है। कर्जा लग दे है, कहाँ से भरबा कुकुरऊ? कर्जा हम कत्तो से भर देब। कहाँ से निबहरू भर देबा? खाए खाइए ना, ये चली भुजावे। कर्जा ले लिया इतना ज्यादा, ना भर पउबा ना, काल के जेल चला जाबा। हे, हे, तोहन काहे दुनो मिली झगड़ा फाने है? अरे जानबू ना अपने बेटवा के चरित्र, जानू बहुत एक नंबर के छिनरा है, छिनरा। हाँ, छिनरे होते तो तोहका बियाह के लाई होते। और का, तो का करे, सड़ुआइन मरा जाता है, मर गए ही। हे भगवान हो, तू दुनो जना ही लड़त जा, हम जात है, अब आइत हैं। कहाँ जाता हूँ? घर दुआर देखे रहू। चला ठीक बा, जा। उड़ंका। मतलब अगर सड़ुआइन कौनो सामान दे दे तो हम छिनरा होइए? छिनरा तो हइये यहाँ। अच्छा। जे सड़ुआइन के पीछे पीछे लगा रहतिन, सड़ुआइन खर्ची देख रेख करतिन, एकर मतलब है सड़ुआइन पटाए यहाँ। फालतू बात ना करा, ठीक बा? अच्छा, उ सब छोड़ा, ई बतावा, हाँ। तोहर माई कहाँ जाती है? कत्तौ जाए, जे कत्तौ जाए ओका लिखबू तू? कहाँ जाई, कत्तौ कैसे जाई? रोज दोपहर के इतना टाइम निकल जाथिन, कहाँ जाथिन? तू वकील हो, तू जज जाऊ, लिखा पढ़ी करबू? हमका लेखा जोखा चाही ओकर। एक काम करा, घर में जा, कॉपी और किताब लेके आवा और कलम, ठीक बा? जे जहाँ जाए ओकर लिखा पढ़ा। तू अपने मोबाइल में कैलकुलेटर खोला। हम ना खोलब। काहे ना खोलबा? फालतू बात ना करा भाई। जैसे ही माई वैसे ही बेटवा, जैसे महतारी छिनरी वैसे बेटवा छिनरा। अरे तू दूध के धोई हऊ। दूध के धोई है समझे, आज तक केहू बताए ना सकत, केहू रिकॉर्ड है कि आज तक कोनो बॉयफ्रेंड पटाए होई, कोनो लवंडस बतियान होई, कोनो लवंडस मिली होई, कोनो लवंडस से कुछ करे होई। अरे भाई, तोरे हम गोड़े गिरते, तू हमका माफ कर दे, जा, सोवा, मौका आराम करे दे। सोब ना, हमका पायल चाही तो मतलब चाही, ना तो पूरे घर में हड़होर मचाई देब। तोका पायल मिल जाए, ठीक बा? आज संझक जाब सोनारी दुकान पे, तोका लोहे के पायल लाइके देब। हाँ, लोहे के पायल लाइके देबे करबो, तोर औकाते का बाटे? जब तोरे खियावे के औकात ना रही, तो करे बियाह कैला, झूठे भतार बन गए है। अच्छा, तू ई कहू हमका सोने के चांदी के पायल चाही, तू कहू हमका पायल चाही, तोका चाहे जथक पायल देई। हमें चांदी के चाही पायल, वो 10 तोला के। चांदी के? हाँ। ठीक बा, जा, मिल जाए। चला ठीक, अगर ना मिले ना, तोहर को मुंह धर दे खूना भाम। हाँ, ठीक बा, जा भाई। हाँ, चोरऊ ना है तिया। का माई, कहाँ जात हू? अरे कतौ ना जात है, जात है, अब्बे आइत है। अरे कहाँ जात हू? अरे कहत ही कतौ ना जात है, जात है, अब्बे आइत 5 मिनट में। चला ठीक, मऊ चलबे। तैं कहाँ चलबे? अरे जहाँ तू जात हू, मऊ चलबे। तैं जो घरे खाना पीना खाए के आराम कर। अरे माई, हम खाना सुबेरो खाए और घरा ना निक नाई लागत, बहुत ज्यादा गरम बाटे। जहाँ तू चलत हू घूमे, वैसे मऊ चलब घूम लेब तोर साथे। तैं मानबे ना? ना मानब। चल अच्छा चल, आउ। हाँ चल। हे बिट्टी हे, तू ही खड़ी रहा, हम अब्बे आवत ही। हला पैसा ले रहा, अगर केहू इधर आवे लागे ना, तुरंत ही हमका बोलाऊ। चलो ठीक बा, जा तुरंते बोलाउबे। हाँ, यहीं खड़ी रहा, हम जल्दी ही आउबे, ठीक बा? हाँ ठीक बा, जल्दी ही आऊ। हाँ। माई पता न का करे अंदर हो जाते हैं, लागत कुछ चोरावा ही जाते हैं इन्हें। हे बुढ़ऊ हे। हाँ, हाँ, हाँ। तू हमका दुपहरिया में रोज बोलावत है ना, हमार बेटवा पतोह शक करत हैं। ए, का करी रानी, मना मानत नाई, ई नहीं तो तोहे हम बोलाइ लेइत है। अरे तो केतना दिन ऐसे चोरी चुप्पा मिल जाए? हाँ? केतना दिन मिल जाए चोरी चुप्पा? चला ठीक बा, दुपहरिया में बोलाओ, संझा के तोरे घरे आउब राती के। और सुनी ले, हाँ। आवत रहे ना, हमार छोटकी बिट्टी देखेस ना, उहो जिद करे लाग। हाँ। उहो साथे साथे आए, ओका वही मेड़वा पे खड़ी कराए है। अरे, ओका 2-4 रुपये दे के बहका दिन हो तू। अरे, 50 रुपये देहे है ओका, हम कहे बिट्टी अगर केहू इहर देखाए ना, केहू आवे उवे लागे, तुरंते हमका बोलाए। अगर तहार पतोह तोसे ज्यादा पूछताछ करे ना, ओका धक डपट देबा करा। अरे, आवत रहे ना, हाँ। तो कहा, "अम्मा, तू कहाँ जात हऊ है?" अरे, ओका 70 ठे काम ओढ़े रहा करा, तू ओका पूछबे न करे हू। अरे, काम तो रहबे करत, काम करबे करत, लेकिन बतावा, रोज के आना जाना बाटे, तो मनई शक न करे? हाँ, बात तो सही कहत हऊ। अब हफ्ता में एक दिन तोहे बोलाउब, हाँ? हाँ, एक दिन बोलाउब। कहाँ बोलाउब? यहीं जब है कट जाए, हाँ। जोन्हरिया, तब कहाँ बोलाउब? पेड़े पे। पेड़े पे हम ना चढ़ पउती। अरे, सीढ़ी लगा देब हम। आए, सीढ़ी लगा देब, नीचे से देख लेता। अरे, सीढ़ी पे रोपर खींच लेबई। अच्छा, बड़ा बढ़िया तू दिमाग लगावत है। हाँ, ठीक, जा, जा, तू वहीं देख ले। ठीक बाटे, हम जात ही ने। अच्छा, जा, जा, जा। हाँ। हेलो। हाँ जानू। अरे दहिजरू के नाती, अबे तोहरे लगे से मिल के अउते ही तू फिन झट से फोन कइ दिहा। का करी रानी, तोसी एकदम गहरा वाला प्यार होई बाटे, जैसे इनारा ना खोदाते, वैसे वाला प्यार होई गया है। अरे तो इतना प्यार करबा ना तो कहियो कुटाऊ जाबा। ए, जानत बाटू रानी, हाँ। अब की तू आरू लिपस्टिक उपिस्टिक ना लगाई के आरू, अब की जब मिले आऊ ना, लिपस्टिक लगा लू, पाउडर लगा लू, क्रीम लगा लू, सेंट उंट मार के आऊ। चला ठीक बाटे, जब टाइम मिले ना तबे आऊ बढ़िया से तैयार होई के। ठीक बाटे। हाँ, हाँ, और भले है या ना? हाँ, हम तो भले ही, आपन सुनावा। हाँ, हमरा ठीक बाटे। हाँ। हाँ। का अम्मा, केसे बतियात हऊ? अरे दुलहिन, तू हियाँ आई हऊ, काम नाई करे के घरे में, बड़की बिट्टी है ना, वही फोन आवे, बतियावत है। हाँ बिट्टी, तो भले अहू। त लिया, हमहू रसिक दीदी से बतियाई ली। अरे हटा, तू का बतियाबू? बिटिया हमार हियाँ रही तो कुकुरियन की नाईं दुरदुराए रहत रहू है, 1 रुपया की इज्जत नाई रहा। बिटिया हमार ससुरे चली गई तो बड़ी आई हो बतियावई। चला जा, हटा, जा काम करा आपन तू। अरे बतिया देबू त कुछ होइ जाए? अरे उ ना बतियाए ना, जा, जा आपन काम करा, हम बतियाई के आवत ही। चला ठीक है, अगर हमसे ना बतियाई ना, हाँ। तो हियाँ आ गई ना, तो करे चुतरवा चार फट्ठा मार के हटाइन दे। हाँ, हाँ, जा, वैसे देख के जरत रहत ही हमरे बिटिया के। हाँ, अरे राम रे राम, अगर बुढ़वा फोन ना काटे होते ना, तब तो पकड़ाई गई रही होती हम। जना झूठ बोले, काम बन गवा। हे स्वामी हो, हाँ। हमार मन करत है ना, ई कचर पट्टी छोड़ के चली परदेस में, बढ़िया की फर्स्ट क्लास रूम लइ लेते हैं, वहीं दुनो जने एसी लगवाए के आराम से रहा जाए, सुकून मिले। जब से तोसी शादी भइल ना, हे स्वामी, हो स्वामी, रोज कौनो न कौनो डिमांड केहे रहत हू। हाँ, तो तू कौन सा हमरे डिमांड पे खड़ा उतरत है? एक्कौ चीज देवावत है, एक्कौ चीज पूरा करत है? और जानता, हियाँ एक रोटी खात है लेकिन सुकून नाई ना, परदेस में आधी रोटी खाब लेकिन सुकून रहे, सुकून से दुनो परानी रहबे, कम से कम चौं भौं तो कहूँ ना होए। टेंशन जिन ला, पैसे वैसे कतनो व्यवस्था करी, फिर चला जाए शहर। हमेशा व्यवस्था ही करत रहत हैं। हे दुलहिन। का भाई? तनी हमका आपन लिपस्टिक दे देता। हैं? लिपस्टिक। आय बुढ़ाई दाई, तू लिपस्टिक का करबू? इतना दिन तो कबो लिपस्टिक ना लगाऊ। अरे, उ जौनपुर में ना दुबई वाला मेला लगा बा ना, उहे जात है देखई। दुबई वाला मेला हमका मनसेधू मेहरारू क जाए चाही देखे, तो तू जातिया बुढ़ाई दाई। अरे, आज हम जात है देख लेब, एकरे बाद में तू सुबह चला जाए देख लीहे। लिपस्टिक लगाई जाब जरूरी बा का? अरे, तू ना जनतू, हुआँ मेलवा में ना एक एक बूढ़ इतना छोट छोट कपड़ा पहिन के आवत हिन, हम तो जना लिपस्टिकिये मांगत हाँ, तो तू ना, ए, तू अपन चड्ढी बनियानी दे दे, पहिन के चली जाए। अरे, फालतू जिन बोला, ठीक बा? तोरे शर्म ना लागत? कतक शर्म, ऐसे बतिये करती आई ये। अरे, लिपस्टिक मांगत है, देबू कि ना देबू? जा, हमरा वो सिंगारदानी वाला ही ले जाए के। चला, ठीक है, ले लेबे। हाँ, जा। देखत हा अपने माई के, देखत हा बुढ़ाई दाई कैसन कैसन शौक करती हैं। हमरे को कुछ समझ में ना आवत, हमरे माई जैसे बुढ़ात बा, वैसे जो ना एकर मूड चेंज होत बा। एक काम बतावा। हाँ। कहूँ तोहर मतारी के चक्कर उक्कर त ना चलत बा? बा पागल, चक्कर फक्कर कत्तौ ना नन करे। हाँ, तब का करे बुढ़ाई दाई लिपस्टिक, पाउडर, क्रीम हेरती हैं? अरे, तो अपन जो है बाजा मेंटेन न करें, अपन शकल उकल न बनवाएं। तो केका दिखावे के बाजा मेंटेन करी? हमार हियाँ हमार महतारी है ना, बिना साड़ी क पल्ला पहिनत है। अरे पागल, जब साड़ी पहनबे करे, कहाँ से पल्ला मराए? उ हमार कहे के मतलब, हमार महतारी ना बिना आलपीनी क साड़ी पहिनत हिन, और लिपस्टिक फिपिस्टिक तो जनबे ना करे का होत है। तोहार तो बुढ़नकी महतारी ना पावे तो एक्स बैक्स, ओप्पल फोप्पल कुल बनवाइ ले। अरे ठीक है, जाए दे। ठीक बा, तू ही लेटर, हम आवत ही। ठीक बा, जा। बुढ़ो नदिगाड़ू ना, बुढ़ाई दाई कहे लिपस्टिक लगाई के आऊ। अब लगाए लेहे ही, पता ना निक लागत बा कि नाई। जात ही वही दहिजरू नाती, देख के बतइहैं निक लागत है कि नाई। हे माई हे, कहाँ जात है? जब कतौ जाए लागब ना, तबे ते पिछिया लेथे। अब बड़ी होइ गई है, नींद का नाय लाग हऊ है। देखा माई, घर रही थी ना, एक दरी पसकी थी, घूमे टहरे के पाइत नाय। अब तुहिन जात आ तो तोहार पीछा करत रही, देखी कहाँ जात है माई, कहाँ ना जात है। तोरे साथे चली, थोड़े घूम लेई थी। चला, अच्छा आवा। हाँ, चला। बिट्टी, तहीं खड़ी रहू, अब हम आवत ही। माई, के तहिया बार बार आवत है, कतौ और नाहीं चलते घूमे? अच्छा, तै शांति से यहीं खड़ी रहो, ले पैसे ले, अगर केहू आवे तो बुलाई हमका। चल ठीक बा, जा। हाँ। पता न का ओकर रोज हियाँ पहुँची रहत है। हमका काम का पैसा मिले के चाही बस। कहाँ रह गई रे, बता, खाई ना आई। आइए, बहुत फैयात रहा हा। आई गई है? हाँ। लिपस्टिक उपिस्टिक लगाए बा तू, बहुत बढ़िया लागत बाटू। अरे, पतोहिए से मांग के लगाए, हमरे लिपस्टिक बा नाहीं, कभो देवउता तो हइये नाहीं। ए, तोहरे लेके ना लिपस्टिक? कहाँ बा? हमसे तू एक आखिर कहे तू ना, तोका पूरा लिपस्टिक के दुकान बेचाई दे। अरे, जब तोहका लिपस्टिक इतना पसंद बाटे, हाँ। जब फोने में हमका कह दिहे कि लिपस्टिक लगाई के आवा, तो कैसे हम ना लगाई के आइत? हमरे लगे भले ना रहा, लेकिन हम पतोह से मांग के लगाई तब आवत है। आज देखे में बहुत बढ़िया लागत बाटू तू। सही में? हाँ। अच्छा। एकदम गुलेरी के फूल और धरती के चाँद। हे भगवान हो, इतना बड़ा बड़ा जिन हाँका, जितना कामे बदे बोलाए हो, ओका बतावा। ठीक है। माई, पता न के साथ ना कब बस हल गई हैं जोन्हरी में। हे बेटी, अम्मा कहाँ देखू हो? हाँ, अम्मा के देखे का भा, कस तू हेरत हू? अरे, उनका हम चारों कति हेरत है, दो कवर खाए ले तो का जनी कहाँ लुक लुका छुक छुकात गया। उनकर तो पता ही जता नाहीं रहत भैंसियन के नाहीं कहाँ उड़ंगा मारत रहत ही। अच्छा, हे, हम तो गइन, कब्बे से गइन, लेकिन लौटत नाहीं भौजी, हम कब्बे से घामे में खड़ी ना, एकदम करिया गए। अम्मा जोन्हरी में? हाँ, आज थोड़ी ना आई हइन पहली बार। हाँ। वो तो कई बार आई हइन और हमका लियाइ के उनका 50 रुपये रोज देथिन। जोन्हरी में काव करे आई बाटे बुढ़िया? घरे लैट्रिन बाटे, इतनी भारी बगिया है, और इतना दुपहरिया में जोन्हरी में काव करत हइन बिट्टी? पता ना, हमका पैसे दे देथिन, काथे नहीं खड़ी रहा, जब केहू और लगे बुलाए दो, रुको बुलाए देते ही अम्मा के। अरे तू का करी अम्मा के बुलाई देबो, हम खुद जाते हैं उनसे मिल लेब ना, और देख लेब काव कर दिया, तू बोलू जिन कऊ आखर। ठीक बाटे। पता न का करे भौजियो हो मिल गई। जानता हा हो? हाँ। अगर हमरे लड़के बच्चा ना होते ना, हम तोरे संगे बियाह कर लेती, भाग चलती। लेकिन हम बियाह ना करी। का कहा? मजाक करता ही। देखा तू ऐसन मजाक जिन करा करा, हमरे करेजा में लागत है। ठीक बाटे। का हो अम्मा, हियाँ जो ना दुबई के मेला देखत या चरी में बैठ के, हाँ? हमार पतोहिया है, भाग जा तू। पतोह तोहार। खड़ा हो बुढ़ऊ, खड़ा हो। तू कहत यहाँ जात ही हुआँ हम दुबई के मेला देखे बरे, इतना चालबाजी पढ़ावत यहाँ, भैंस भरे खोई के बुढ़ाए गई यहाँ, तोरे लाज शरम रचकऊ बाटे, जवान जवान बिटिया है, जवान जवान बेटवा है, जवान पतोह बाटे, और तू पकड़े रहा, पकड़े रहा। ए पतोहू हे, तू अपने अम्मा के साथे आवा करा, मिल के मजा मारा जाए। हेलो स्वामी, एक काम करा, अपने चरी में जल्दी से आवत हो। हाँ, आवा, बतावत ही का बात है, जल्दी आवा। अरे कौन स्वामी ससुर के नाती? हे भौजी, बताओ के शंका पकड़े यहाँ? तब बतावा। अरे हमका ये बुलाए रहे ना पैसे देवे बदे। अरे मोरे मैया रे, देखत यहाँ आपन लिपस्टिक अंगरे उठन छापे हैं। ए, का बात है यार? का बात है? तोहर माई दुबई के मेला देखे आई बाटीन, देखत हा, पोछे से कुछ न काम चले। देखत हा, ए जो न है, अपने ओठे के चुम्मा इनकरे ओठे पे दे हैं। अरे माई का नकिया कटाओ, तोरे लाज शरम ना आइबे? हाँ? माई, तू हमका रोज ई खातिर लियाई कहत रहो, ई खातिर रोज 50 रुपये देत रहो। चुप रहो, चुप रहो। शादी करे को मन मार भाई बे। चुप। एक आयरन बजड़ी खरीदे, हमरे चार ठो गोरू हन। तो कथम मार, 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 मार। अरे, मारा इनका, जिन मारा। तोहरे ढेर मुँह माया बढ़त है, ढेर। तबे तो हम कही बुढ़वा काहे हमेशा परदेस भेजे रहत हूँ। जब बाबू आवे के बात करे लगी, कहीं का करे अउबा? तू कमा धमा आबे, तोहर कमाए धमाए के उमर गया। ए, जब गुड़छल्ला कहूँ और उड़त बा, तो बुढ़वा का करबू बोलाए के घरे, आ? जब तोहर लिपस्टिक के मांगे ना, हमका तबे शंका भई है, कुछ गड़बड़ बा। तोसे त कहे ना दिया गाड़ा कि तोर माई के चक्कर चलता है, तब तो कहे नाई मार माई से नाई कह सकत। मारू ना कराए दो, अगर चार मनई जी देखे ना, अब है काऊ कहिया, सुमारी में चारों सब लखत है। जाए दे बेटवा, हल्ला जिन करब, ऐसन गलती ना करब, इनका छोड़ दे। ये बताओ, इनकर का करी हम? इनका मार तब छोड़ा। इनका मार। अरे, इनका छोड़ दे, जिन मार। मार इनका, मार। मार, मार। मिले वाला भूत उतर जाए। रुक जा बेटी, रुक, रुक, मोबाइल पकड़, मोबाइल पकड़। कहाँ? आवा ना दिख जाओ। देखा बुढ़वा होई के ऐसे जंप छलांग मारता, जैसे लागत अब एकरा जवानी तुरंता चढ़ी बा। अरे काहे ना चढ़ी रहा? जब कौनो बुढ़वा के जवान जवान चुम्मा मिल जाए, तो ओकरा जवानी चढ़िन जाए। ए भौजी, तू चुम्मा मारा, का करबू? देश के रान हमार माई खुदे यही। माई जब 50-50 रुपये रोज लेत रहू तब ना। आ देख लो, देख लो। अपने बिटिया के बर्बाद करती हैं। समझी ना पाए, हमारा माई ई करते गुलछर्रा उड़ावते ना ये चरी में। छी राम राम, अपने बिटिया के बर्बाद करती हैं। इतनी नान के बिटिया के सामने ही कुल करती हैं। काल के एकरे ऊपर का असर होए, एकरे बियाह शादी होई हो, काल के जाए कैसे करे? चला भाग ना, यही बाटी अपने घर आई। ये हमार सुनबू, हियाँ ना चिल्ला जिन, ठीक बा? हियाँ फालतू चिल्लाबू, बदनामी होए। घरे चलो तब तो करता जी। चल बुढ़िया, चल, चल। बैठा, बैठा। हे बेटी, एक काम करा, छेना वाला रसगुल्ला लिया और फ्रिज के ठंडा ठंडा पानी इनकर के पिया के स्वागत कर दे। अम्मा बेचारो इतना अच्छा काम कइ के आई हैं। भौजी, तू काव कहत या? हम स्कूल में जाब, हमार कितना बदनामी होई, गाँव में जाब, कितना बदनामी होई। अरे, ओकर महतरिया ऐसे कह दे, ओकर महतरिया ऐसे कह दे, हमार सहेली हमसे बोले ही ना लाज के नाते। तू कुछ बोलबा? एक काम कर, इनकर साड़ी उतारा, इनका लागे ना पहनावा सूट सलवार और जींस टॉप पहनावा, इनका मॉडर्न ड्रेस पहनावा, जानते लौंडिया भइन एकदम। हम तो कहब इनका कोठा भेज दो, जाए डांस कराई आराम से। आजकल के मनई ना, आजकल के मनई अपने बिटिया बेटवा पतोह के रखवाली करत हन, कतौ मुँह न मारे पावे। जब खुदे मुँह मारते हैं, इन्हें का रखवाली करिहैं। उहै चीज देख ले, इनकरे लाज शरम बा। अगर काल के गाँव में बात फैल गए, फलानवा बहू जौन है ऐसे करे से रमेशवा के साथे, तब का हाल होए? एक काम कर, तोहार पुरान जींस उन्स होए, कोनो टॉप वॉप ना, लाके इनके पहन ले। अच्छा, ई बताओ स्वामी, अगर काल के ई बात पूरे गाँव में फैल गई, गाँव से फिर बाहर फैल गई, तोरे बहिनी के बियाह कहाँ होई? ई सोचा, का अपन जवान बहिन अपने घरे बैठाए रहबा तू? अब बात गाँव में फैलबे करे, का जानतो ना फैले, फैले, 100% फैले। अरे तो इनका कहा ना, हमका का कहत है, पूरा नाश करती हैं। चुपचाप सुनत हैं एकदम, भई हैं ना, गूंग भई हैं, गूंग। इतना अच्छा काम करे, सुनही ना। तो कैसे कितना टेंशन बाटे ना, लइयो जहर दे दे, हम खाए के मर जाई। अरे तू जहर ले है, ये हो, चिल्लो भर पानी में डूब के मर देखा, इनका जहर जिंदा ठीक बा, अगर बदनामी से बचे के होई ना, एक काम करा, बड़का बोरा लावा, इनका ओमे भरा, ले चल के नदी के पुले पर फेंक दे। हाँ, चलो, लिया, हाँ, सही। ठीक है? चलो, उठा। गटई दाब देते हैं। अरे, तू सुबह कैसे नहात गया रात के? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, ये सुधरी ही ना। हाँ। ये सुधर ना सकते हैं, अगर जानता हूँ, ये आज अगर गई है ना, 4 दिन बाद फिर भुला जाइए, फिर जाइए। सही कहा था स्वामी, जे एक बार गलत रास्ता चुन लेते ना, उ सही रास्ता कबहू जाए ना सकत, गलते रास्ता चुने। नाहीं बेटवा, अब अइसन ना हो, अब तोरे बाबू के संगे चली जाब बम्बई। हे बम्बई चली जाबू, एको बार सोचू ना अपने बिटिया पतोहू, बेटवा के बारे में, केहू के बारे में ना सोचू, केहू मुँह ना देखू कि हम ऐसे करब, काल के पकड़ाब, कौनो बात होए तो का रह जाए इज्जत? अरे वो हमको बुढ़वा दाई नाती बहकाए से। आए ताऊ, तू तो चुटपियनी बच्ची आहू ना, तोरे तो नेपाल पियाए हैं, नेपाल लगा पियत या ना जब तू के का बढ़ावत इनका जा अंदर समझावा ले, जा अंदर। चला तोका कोहबरे में लिया चली जानू, कोहबरे में बैठी रहो, मारू एकदम से नाक कटाई दू, पूरा नाम बोर दू, समझू? चला अब उठा। ले जा, ले जा। कोरा ले ली का? अरे छोड़ दे, बताऊ, अब गलती ना करबै। ना, बुढ़वा के बुला दे, बुढ़वा कोरा से ले चले घरे में तोका। चलबू? भौजी, इनका समझाए ना समझाए, बराबर ही बात है।